दाढ़ी पकड़ लेत ही। दाढ़ी पकड़ लेत या बार पकड़ लेत। नाऊ आ रहा हो तो दुआरे दाढ़ी बार नहीं कटवावे देती है। नाऊ दोना काढ़े का मजाल बा कि तोहार दाढ़ी बार बनाए डाए। का पकड़त तो है हम? ए हमरे प्यारे पति देव जी। का है? क्या हुआ? का भाई? जिया हराम के है। का है? बोला। जानता है, हम खाना खाए के चली आवत ही। जा, ओकर बर्तन सब धोई के रसोई में धई दिया। और माछी भिनभिनाती हैं। जा। ए, तो माछी भिनभिनाती है, बर्तन मांज नहीं सकतू तू? खानो बनाई, घरो कमवा, बहरो को सब हमहिन करी कि तू कुछ करबू? अरे प्यारे पति देव जी, हम तोसे आप आप का एक बात कहे, तो हमसे तू तड़ाक का एक बात करता है। देखत ना आज जीजा क फोन आया है, का कहिए कि का इज्जत यह है के ससुरे में? अरे तो आपो कुछ काम कर लेवा करे महारानी। हम करित नहीं, कह के तुहिन बड़का जग जीते हो, तो न कहू। आवा, आवा, बैठ। कर दो ना काढ़ू, हम काम नहीं करित, बड़का कर्तव्य तुहिन भा है। तोका सौ दाएं समझाए चुकी है कि जीजा के सामने बेइज्जत जिन करा करा। देखत ना रहा, उनके फोन आए बाटे। जौन दिन मोटरसाइकिलिया के गंडिया में डाय घूमत रहा था ना, जीजे के देन गिफ्ट आई। जौन 4 साल के जौन बिटिया का देखा था, इहो जीजे के देन में। तोरे बस बा कुछ? कुछ करे लाए यहाँ? एक बार मत छोड़ दे। उचारो तो यार सारा बार उचार डाऊ। एक बार मुड़े में नाही बचा बा। ले, दाढ़ी पकड़ लेत ही। दाढ़ी पकड़ लेत या बार पकड़ लेत। नाऊ आ रहा हो तो दुआरे दाढ़ी बार नहीं कटवावे देती है। नाऊ दोना काढ़े का मजाल है, कहा दाढ़ी बार बनाए डाए। तो कहा पकड़त तो है हम। दाढ़ी बार छोड़ दे जो, दाढ़ी बार छोड़। चला छोड़ देन। जौन काम कहा हम करियो बस। जौन कहे ओका सुने है, जाई के ओका बर्तन धोए ले, धोए के ओका सब धरा। अब बिटिया को आपन कपड़ा, हम सब हम भिगाए, जाई के ओका धोए के सब ओका फैलाए दिया। बेड हमारा एकदम खूब साफ कर डाया। और जौन चदरा धोए रहे है ना, वह चदरा एकदम ऊपर जाके बिछाई दिया। हम चलते ही आराम करबै। ऐसे बढ़िया हमका जाता है, खाए के पड़ जाए और तो फिर। अरे, ऐसे कैसे जहर खाई लेबे हमरे प्यारे पति देव जी? तब तो तीन हाथ एक मौर बांध के घरे है, कहा कि तोका हम रानी बनाई के रखा। रानी महारानी का तो काम करत ही। दिमाग तो ठीक है तो है। हमें घरे में ना रहा। जिन रहा। खटिया दुआरे निकाल ले। हम अकेले रह ले। खाए जाबे तू हमका। बारू, सारा मूड़े के बारू उखाड़ ले। झड़ के सारा बार। दाढ़ी पाक के। बुढ़वा दियो। तोरा नक्शा, नखरा उठाओ तो उठाओ। जिंदगी खराब होत चली जात। ए बुढ़ापा तो पहले से रहा स्वामी जी, तो लौंडा कब रहा? कब रहा तो 16 साल के? हमसे पूछा कि बियाह के पहले हम कैसे रहे, हमार फिगर देखा, जैसे करिए नागिन ऐसे मनकत ही रहे थे। अब? अब का? सब दिन वैसे रहो, करिया करिया जैसे मोट के सुअर। अब बतावत यहाँ सब करिया ही नागिन रहे। गुजारो ना। जात है, आज कामे न जाब, जात है हम शासन प्रशासन लेके आओ। और तो हाँ ना, बताओ। कौन था जीजा? कितना कुत्ता है, कितना नीच। जीजा ससुर का तोहरे देखिए, तोहरे जीजा सारे गंगड़, वो है ससुर गली गली के सुअर, लैटरिन हेरता। तू लाइन में लगी यार जीजा ससुर के, जाता यार, प्रशासन में फोन रिकॉर्ड होता है, बुझरो। जीजे के साथे रहबू। ये घर में तोहार गुजारा होइ जाए ना, गुजारा। जा, जा थाने पवाने जा, लौट के आया संजय घरे, हम देखत तो है। जीजा देखे रहा ना, मैं तो आई बना बनावा माहौल सारा मारे खराब कर दे। लौट के आवे दे आज इनका घरा, देखी थे इनका। हाँ, खबर लेब इनका, आज आवे दे। ठीक है, हाँ, रखत है।